भाई ना काट पाऊ बाबू, मेहरारू के बिना हम काट ओट ना पाऊ। मारा भी लड़िया ला गड़िया फाड़ के पगली गंड लिया बा। का मूड़ा पाई के बा। अबे इतने सारे उठा नाहीं है। कल्याण, उठा कि नाहीं अबे? निकलबे, गेहूं काटे के बाद। अबे कुल करा के घरे काम बाटे, अबे तो पसरा है। अगर हम सारे आज जब लाठी ले तो हम गांड काट ले भाई। निकल बे। का बाबू? अबे तोहका ससुर के नाती, अबे सुबेर ना आए बे। घाम मूड़े पाइ गए बा, गेहूं काटे के बा। अबे हम थक गए काट काट, जा काट के सारे। कै बजे बाबू भाई? 8 बजे। 8 है? कहाँ रे, कहाँ? अरे, अब 10 बज जाई तब जाई। सारे के दुनिया गेहूं काट के बे, तोरा ही बचा बे। लिया क्या पता है गेहूं काट। ए, आओ रे, चल। सारे। दर्द ये ले आए। करे तो एबे का करते है रे, चिल्ला दे नहीं है बाबू। आवत ही। आओ चल। बाबू थको गा, गोड़ा मीत दे। नहीं, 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 बताओ नहीं। पानी लेते आई? नहीं, नहीं, नहीं। अरे रहा दे, पानी जाने नहीं, आओ चला गेहूं काटा चल। अरे बाबू इतना दूर से थक काय होइहैं बाबू, गोड़ा मीत। तू जा। हाँ? जा, जा तो गेहूं काट। जा, जा, जा तो गेहूं काटा करे। अकेले कैसे जाबे, न हो जाई ने? अरे हमार सेवा के करे? हम 3 ही बजे गए, हमार गोड़ बहुत पिरात, बचवा जा। अरे हम अकेले ना काट पाऊ बाबू, मेहरारू के बिना हम काट ओट ना पाऊ। मारा भी लड़िया ला गड़िया फाड़ जा ससुर के नाती, ना काट पाइए। सारे टाठी टाठी पेला तब नहीं। भाग सारे। अरे बाबू खाना वाना लेते आई? नहीं पता, जा सारे गेहूं काटे। जा तई। अकेला ही कैसे जा भैया, हमरो बात आ कब तुमका? अब आए बताए अकेला ही कैसे जाबा? ए ना भेजा बता, हम और ना जाइए। अकेले नहीं काट पाऊ। ना जाइए। हम अकेले नहीं जाए। करी जाए रोवाई लागे। भाग सारे। अकेला जाब हम। अरे मोरे बाबू, थक गवा, बैठ जा। कैसे ना जाबा? तू खा दे, दू दू टाटी खाबा, घरे में बैठा रहबा दिन भर। अरे तो भाई बोल भाई, तू जा, जा, भाग सारे। ए मोरे बाबू। करे ते मार मेहरारू, एक बाबू मेहरारू है रे। सारे उल्टा शब्द जिन बोला है। गोड़ मीत देत है। बाबू गोड़ मीत, मीजा तू गोड़। भाग सारे तई। हाँ, मिजवावा तू गोड़। अब बाबू खाना वाना लेके आई? ए, नहीं पता, जा तू घरे जा। अरे जात है बाबू, इतना थक गवा था, गोड़ो मीत दे। हमार पतोह कितनी ही अच्छी है, हम कितना हीरा पतोह पाए है, हमार सेवा करत रहा था, इनकर ललमरऊ के मारा भी एक लात हो लिए। हमार पतोह कितना नीक है, हमार खूब सेवा करा था, और रोज रोज टाठी टाठी खाई पाऊ, गोड़ मीजे जाए, राती को करिया मीजे जाए, आनंद आ जाए, आहा। अरे पतोह, अरे हम पतोह रानी। अरे हाँ बाबू। अरे बाबू, जाता ही खेते में धनिया खोटा है, खेते आई कचालू उचालू बनाई थी, खाए ले आराम से, उलर जिया बैठ के, तब तोहर गोड़वा आराम से मीत देबे। जा, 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 जा। हमार पतोह कितनी अच्छी है, हम कचालू खाई पाऊ। हमार पतोह हीरा है, हीरा। और हाँ, देखा हम लोग पतोह, ओकर तो गुड़गोबर है, पढ़ाई लिखाई से उड़े ना, खाना ना बने। पालागी काका। जय राम। और बतावा, हाल चाल ठीक बा? एकदम ठीक बा। देखा तो ही दादा, बहुत खुश है, का बात है? हमार पतोह बहुत अच्छी है। हाँ दादा, वो तो सुने गाँव में आरी बगल सुनत ही, तार पतोहिए बहुत कुलच्छिन है। कहू गए, कहू गए? कुछ ना दादा, थोड़ा। हाँ, हमार पतोह बहुत संस्कारी है। हाँ, गाँव में सुने है कि तार पतोहिए बहुत जवान है, मारी गई है। सारे बैठा, बैठा रहो, उल्टा शब्द जिन निकारा। तो तई बहिर होई रहे का, हमका लागत है? नाही, आपे तो कहा दादा, तबे हम सुने, ये हमका ये सुनान है। अच्छा, हमका लागत तई बहिर होई रहे। हमार पतोह संस्कारी तो है, है। हाँ। ओकरे बाद खूबसूरत हुआ है। अच्छा, हाँ, हो सकत है भाई, आरी बगल गाँव में तो खून तो पीते ही हुई हैं। सारे अरे, आप ही कहा दादा यार। सारे तई बहिर बलाए तई यहाँ आए, सारे खून पिया होते। हमार पतोह अच्छा बोल तो का बहिर बला सुना सारे। हाँ सारे, बाबा मत बोल। अरे यार दादा, आप ही कहा था। का कहे है? कहा था हमार पतोह हमार पतोह खून पिए थे। हाँ, बच्ची ने है। अरे। कुल अच्छी नहीं हो। अरे यार दादा, आप ही कहे ना, हम सुने गाँव में। अगर वो आ जाए ना तो हर बट जाए। भाग कर, ते मत कर, भाग। जात है। कहा तन माँ बताओ, खून पिया था। अब अगर हमार बेटवा ना होत तो भाई इनका मार लीत काट लेत ससुर नाती। मारे यहाँ नरक कइ दीने है बाबू हमरे। जय राम सूरज भाई। जय राम भैया, जय राम। और भैया? ठीक है बा, तोहरे घर से आवत है यार। का भा? सूरज भाई यार, देखत है तू अकेले खेते में खटत है। अरे भाई, हमारे बाबू हमका खटाए के हमारा मार डाई हमका। ऐसी बढ़िया हम परदेस वही रही थी, जानता है? अच्छा। हाँ, 4 दिन का बा। हाँ। ला। 4 दिन का बा, हाँ। तो हियाँ डाल के मार डावे। हाँ। हाँ। यही सुनत ही। का हो? कि यार तोहरे बाबू थोड़ा बहुत गलत करते हैं ना आपो के साथ। हमका लागत उनकर से कि सब कुछ है। भाई, हमरो डाउट हो, दुनिया अपने पतोहू बखान करत है। हाँ। और वो कहत हैं यार, अब सूरज भाई आप दोस्त हैं, बताइ देत ही। लेकिन मारे और जिन। काऊ कहें, काऊ कहें, बताओ तू। मारा जिन अपने बाबू। अरे मारा तू बताओ बस, काऊ कहें का बताओ तू। गाँव फाँव बेइज्जती वाला काम है। अरे ससुर बतउबे बतिये का भाई, अब हमका गुस्सा लागत बा बाबू। हम नाक कटाई वाला काम है, जानते हैं। बताओ बतिये का, बताओ। बात ई है। हाँ। अब आपके गए पूछे। अच्छा, अच्छा। तो कहत हैं हमार पतोह बहुत कुलच्छिनी है। का बात करा यार? अरे यार, हम खुद ही अचक अरे गए। यार, अबे हमरे सामने ओका इतना मानत रहन भाई साहब, कहन पतोह रानी तू रहा घरे, तू काटे जिन जा गेहूँ, हमका अकेले बाल बीने भेज देन, तू यार कैसे बात करता है, इस कहीं ना सकते नो। सूरज भाई यार, हमका भले कम सुनात है, हाँ। लेकिन वो जैसे कहत रहन, कहेन हमार पतोह बहुत कुलच्छिनी है। अच्छा। अब बहुत खून पियत है। अरे यार, हमरे विश्वास ना होत यार, हमारे बाबू ऐसे कह दिहन यार। अरे भाई। ऐसे कहन से, ऐसे तू जानता है ना? बहुत कुछ कहन। सुना है ना अपने काने अरे, से? अपने काने सुने, आँखी से देखे यार। पक्का विश्वास है ना? पक्का यार, लेकिन मारे हो जिन भाई सूरज अब भाई। भाई, इनका बताओ। जानते हैं? अब भाई, इनका बताओ यही भाई। सब बहुत कहत हैं ना, हमार पतोह बहुत मारी गई है। अब हम कहे, तुम ही कवन मारे हो। मारे, कवन मारे, पूरे गाँव कवन हमारे मेहरारू को मार दे, बतावा। तू तो नाहीं मारे है। अरे यार भैया, हम काहे मारब यार? यही एड़ बेड़ कहत रहन, हम कहे। एड़ बेड़ कहत रहन ना? हाँ हमारे यार। गुस्सा लागत है। हम अब चलते पूछी रही है। जा पूछे मारे और जी। नहीं, नहीं, अब ये ना हो भाई साहब, नसीब बहुत खराब बाटे। हमका तो भगवान भाई अरे, ये पता कतौ ही न पाऊ हम। हेरे को ए बाबा, बस हटी। बचवा, तू काहे आज तू बाप के ऊपर हाथ उठा? बाप के ऊपर ना है, तू पहले ही बताओ, मेरे मेहरारू तू का उल्टा सीधे कुल कही जावत है, का बताओ? काऊ, कुछ ना है, क्या है उल्टा सीधा? का कुल कही जावत? शब्द ना नहीं कह रहे। एक शब्द ना नहीं कह रहा? क्या तो का बता दी, बताओ बस तू। अरे हमका सुशील भैया बताए ना, तू हमारे मेहरारू जौन जौन कहा था ना, कुलच्छिनी हमारे मेहरारू। उहे बहिरे तोका बताइस ना? बहिरे ना है, वो अपने काने सुने तो भले बहिरे, लेकिन सुने तो पूरा हूँ। लाल शर्ट पहन रहा ना? हाँ, लाल शर्ट पहने रहा हूँ। वो बचवा, वो बहिरे है। हम ओका निक निक कहत है, हमार पतोह अच्छी है, खूबसूरत है। ओका कहत खून पियत है। ओका उल्टा बाबू, तोरे पर हमका शक है, तू सही सही एक बात बतावा हमका। हाँ, बचवा। सही सही बताया। हाँ, सही से। झूठ रहता जिन बोला। हाँ, हाँ। एक बात बताओ बाबू, हाँ। तू हमारे मेहरारू काहे के तने बखाना था, हमका काहे नहीं बखानता? अरे बचवा, वो हमार सेवा करते का ना दिखता है? हमका लागत है बाबू, तोरे और हमारे मेहरारू के बीच में कुछ ऐसा है। ना है बचवा, हम बुढ़ाई ना इसी का करो। अरे राम हो। हमका लागत तोर दोनों में कुछ बा, हमरो को समझ ना आवत है। बुढ़ाई ना हमारे हाल चल लगा बता। हाँ। तू के बाहर देत रह कि तू आई के बाहर ना आई देत, हम तो देखा था 2 दिन तोर। के तो अगर के बाहर में आई, तू अपने बाप के ऊपर हाथ उठा दिया बचवा, बाप के ऊपर तू हाथ उठा दिया। सब बात है छोड़, भाग घरे अंदर। अंदर भाग जाई। अंदर भाग। भाग अंदर। आवाज मेरा बताई जा, जा, फोकस है। अब भाई तोका तोड़वाओ तो जा अंदर। पतोहिया, अबे तोका धनिया खोटात बा। अबे हम दूरा मोटा पाए, अबे तोका धनिया ही खोटात बा। आज हम बेटवा खाते मार खाए, तोरा चलते बेटवा खाते मार खाए। अगर तू चली गई हो तो कटे, आज हम ना मार खाए। अब भाई आज उ बहिरा